अब भले रहे ला। हाँ माई, अब जौन अटे ना, वो दिने जब तुहिन तनी के जब अकड़ू ना, तब उनहु दू जने समझ गए हैं, जौन उनके भतीजा रहे हैं। तब से जौन तब आहा भले है, इहे तनी कहत है कि इहे कमो उमो तनी के हमसे कहत कइ दिया, तो थोड़ बहुत उहे करी थे। तो एकर माने बासन चूल्हा तक करबे? अब उतना कौनो काम ज्यादा नाही, थोड़ बहुत तो करइन के पड़े। हाँ, तो बासन माजा, चूल्हा सैंता, रोटी बनाइ के खियावा, इहे सब करा। अरे, त एतना मेहरारू का गुलाम होइ गए। हाँ? त अरे तनी कुछ न कुछ घरे में का कुछ न कुछ? अरे थोड़ बहुत करम का, तू तो का जानी कैसे हमेशा जौन न तो तोहार हुआ अकड़पन तो रहा। सहूर हमका ना नीक लागत। भला मेहरारू घरे में रहे पर त बासन माज, चूल्हा सैंत, रोटी बनाओ। का बा हियाँ सुन लेता हूँ। तनी आवा। चला आवत ही, चला। हमहू अकड़ित माई। अरे, जे तू अकड़त हो सब दइये जानत है। तनिक जाई देखी का कहत है। हाँ, जा। का बा? बर्तन धोवे के होगा, धो लेता। का हुआ, कथा बरे बुलाऊ? कुछ ना, ये बर्तन धोवे के बुलाए हैं। बर्तन माजी? तब का अब माज लेबे तब? धो लिया। चला, अब तू एक से एक काम बताबू। का भाई होता है? हैं? तनिक माई, ये बर्तनवा माजे के रहा, कहीं के मान द्या। हाँ। हाँ। इहे करबे तू? हैं? इहे करबे? आप तनी के मान दीन त तू हमेशा उहे का तू जौन त इहो चली जाए तो का करबे फिर हम? हम और ले जाओ। जाए तो घर में जाए तो बासन माजबे, इस मेहरारू को गुलाम बन गए तै। हैं? अरे, त अबहीं जौन आते कहाँ गए वो? वो लरी यहाँ। गोड़ ओड़ ना मिल जा। नाहीं, कहत रही कि हमार तनी के करिया पिरात क्या है, हम आराम करते हैं, हम, हाँ, हाँ, कहत ही कि तू माई पहले छोड़त बताई। छोड़ा बना त का से करबे बासन चूल्हा? ना करत त का करत फिर, जौन त कई ठी मेहरारू लगू, तू एक ठी लाऊ, दू ठी लाऊ, तीन ठी होई गे। तीन ठी होई गे त का करबे तू, बासन माजबे? अरे अब ये की चैनी हो। तो बासन चूल्हा कर, हम जात है, चली जा। नहीं, नहीं, अपना नहीं, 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 माई, तू कहाँ जाओ? ना, हम ना, ना, ये हमसे देख ना जाता है। अच्छा, हम ओका समझाओ कि तू कैले ओकर तनी काम कैली घरे में आई त का भवत? घरे के यहाँ फरुआ करा, कुदाल करा, खेती करा, कमाई के लिए आवा घरे में दे। आ ई कहा कि हम बासन माजी, चूल्हा सैंती, तो हमसे कब हम जा नहीं, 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 हाँ। तू कहा, हम ये धो के आवत है, तू चलो दुआरे हम आवत है। एक से एक की चाही, पता नहीं का। नौ माई हमरे बिना मतलब का। का जानी के मेहरारू लगी हैं, हमका तीन ठी, चार ठी मेहरारू लावत रही हैं। ई बात तनी नीक ये है। अब का जानी के फिर गया भाई। हे भगवान, हमार जिंदगी बेकार है। माई हमरे जौन से मेहरा तो का दूसर ला दे, दूसर ला दे, का जानी कैसे नहीं है। माई। फिर तो आए हमें लगे। तो तुम आई हो कि? माई हो। जौन कहे उहे करा तू। त बर्तन दू तीन ठी रहा, ज्यादा ना रहा। त हम कहे लावा, वो कहत रही हमार करिहाँ पिरात गया है, उहे करिहाँ जौन त पिरा, हम कहे जाए देउ नहु, तनी के आराम कर लें। वो दू ठी रहा धो लीन है, और का? आ दू ठी धोए है भैया, सब धो लिए माजा। कहत ही वो बर्तन में गिलवार के चला आया है। का, आए वो बर्तन में माजे तब? और झाड़ूया पोछवा की जनम के लगाए। सुने? ओका तू ही कह लिया। हम ना करे, मैं कनिया पिरात गया बताओ ता। बर्तन जा, माजे उठ चला। जौन सिखाए यहाँ जा करा। तो तू मार ले, तू झाड़ू। अरे, तै खुद डेरात है, खुद तै डेरात है। का डेराई? देखू, वो दिन इनके भतीजवा आ रहे हैं। गोली चला जाए भतीजवन। गोली नहीं, का फायदा है दुनिया की चाहे उ कहे सी अच्छा। तो हमसे जिन बताओ, जवन उ कहे तवन जक्कर अंगुरी पे नचावत है, नाचत है। जा। माजिन देहन तो का बाबा? खटिया लाग गया है। खटिया लाग गया है। यहाँ करइन के परे इतना तो। ना देश परदेश चला जाए। यही से तो खुशी नहीं आती तो बूढ़ा का अंगुरी पे नचाई। अंगुरी तू हमका खुद नचावत गया। हाँ। ओला रे यहाँ बेटवा हमार बासन मारे, झाड़ू पोछा करे। तो इतना तब कराइन के परे। तो हमारे लगे जिन आवत जा। हमरे माई से तू झगड़ा जिन करा, करे तब कमुआ। का करे हुए बर्तनों के दूध धोए के आवत है। अरे बहुत डेरात है, बहुत मेहर गुलाम बा, बहुत डेरात है। कितना हम एका समझाई, जब भाग, जब तक कर पोछा लगाओ, झाड़ू लगाओ, हमारे लगे जिन आया। जे आवत है तनी के, हम तनी के आवत है। आवा। दादी प्रणाम। खुश रह। और दादी? सब ठीक है। कौनो खबर गए रही का तुमका सबका? कौन खबर? अरे हम कह के जान फोन ओन कह के बोलाए होए, वैसन तो आइन के चाही। अरे वैसे आए हैं, इनका बिना फोन करे। चला, ठीक है। ढेर दिन हो गया रहन ना, हम कहे जाए घूम टहर के, सब क्यों बुआ फूफा के मया लग रहा है। हाँ भाई। फूफा कहाँ ना दिखाता? वही घर में फुरिया फूफा दोनों जने यहाँ, जा देखा। जा बुला देना हो। हम बोलावे न, जब जा देख ले, जौन करता हूँ। चली? चला यार, अपन घर जिया का करबे, मिले के पड़बे करे का। आवा देखी। झाड़ू लगाए कहाँ? लागत है सुधर गए। जय राम फूफा। जय राम, जय राम। खुश रहो। का करत रहे? कुछ ना, बस। बैठा उठा कहाँ पे? अरे बैठा है, हवा कुर्सी ले ले बैठा। हड़बड़ा अरे नहीं तू आवा है, बैठे। डेराय कैसे गया? हे, काय गदेला है, ये कथक डेराय गया भाई। लेकिन हमका कुछ नहीं बेकार दिखाने यार। वह यार, हम तो उसी कहा जाते हैं। झाड़ू देखे लगावत रहे फुफ्फा। या, यहीं रही, यहीं बगल ये करत रहे। लेकिन कोनो बात नहीं ना, घबरा जिन। और का? जौन कुछ है, बहुत अच्छा करता है, ये सब हम सब चाहते रहे। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब ठीक है। बुआ कहाँ है, ना दिखाती है? यहीं का तो यहीं रही, एक कमरों में। कैसे हेरत, ऐसे लागत है कि 10-20 रुपये धरे वहीं जैसे हेरत है। अरे यार, बुआ नमस्ते। अरे बुआ। नमस्ते। बुआ भले हैं? हाँ, हाँ, भले। बैठा बुआ। जैसे बैठा हुआ। हाँ, वैसे बैठा। और बुआ? बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है, अपना बताओ। सब ठीक है? तो ना हो झगड़ा लड़ाई? ना ही झगड़ा लड़ाई। सही से, हाँ? हाँ। अरे यार, हम बुआ देख के उसे जान गए कि अब सब कुछ ठीक ठाक चलत बा। चलो ठीक। और हरदा उधर देखा बुआ कैसे रहत रही। तोहार करिहा पिरात रही। आज करिहा पिरात रही, का पहुड़िन रहबे? अरे सुनी ही हमका सब ना, माई बताए रही। तोहसे अब बता देत ही, सामने बाटी। समझा? अभी बतावा कि एनहु कुछ काम वाम करे के चाही कि हमका, अब तू सबे गुमान लगा देला है, झूठ हम का बोले, अब तो हम सारी शिकायत बतावत है। समझू जौन तू बहुत ऊपर तू। अब भैया बतावा, तू ही बतावा, हमका कहिए यार बर्तन माज लिया, झाड़ू मार लिया, अब तू सबे झाड़ू इहाँ कहीं कि झाड़ू मार लिया। तब का कहत रहा किनारे धर दही। उधर देखो, अरे तो ओका बताए ना कि जौन सही गलत रहा, बतावा क्या है? सही गलत अब घरे के मनई है, तुहू का। लेकिन ई कौनो गलत चीज ना हुआ, पर घरे में करता है, का अंते जाता है करे? अरे यार, वहीं बैठे रहा माइक सामने, जौन ते कहिए कि हियाँ आवा, एका कैले, ओका कैले, खराब लागत हमरो यार, तनिक चार आदमी में इज्जत बा। अरे तो का मैनेज कैले ओकरा ना, अंदर अंदर करा करा कि बाहर नहीं जा पाओ, काला टाइट के रहा करा। अरे यार, केतनो रही तो मालूम है, हाँ, बर्तन माजत रहे है, अब वहीं तनी बेर पहिले बात किया, तू सबे ना आया रहा, हाँ? हाँ, हाँ। तो करीब वह हो गए 1.5-2 घंटा का, हम गए बर्तन माजत रहे, माई हमरे आई, हमार कान पकड़ के जौन तक उठ, इतना बिगड़ी भाई साहब, इतना बोली ही ना कि दूसर मनई होत ना, कतो जौन ते तारा ही नारा ले लेत भाई साहब। चला, उ सब ठीक है फूफा, पनिया उनिया मंगावा, ई सब तो होता जाता। पानी सानी पिया फूफा, लेकिन देखा कम से कम एक आध दाएं हमका तो हंसी खुशी जाए दे हियाँ से, जब आई तब तो आज एक एक निपोरा लगा रहत है। तो उनके सुनावा, उनके सुनावा, कम से कम एक आध दाएं तो। ये तो भले वहाँ, ये माई के भी बहुत डरात है। फूफा, कुछ लायक रखे हा का, कितनी मछिया ही उड़ती है। अरे अब गर्मी माई कितना डरात है ना अपने, कि अगर वो एक बार बोल दी तो डर के मारा। अरे यार, केहू महतारी बाप महतारी यही डराए के चाहबे करी, उ तो डराए के चाहे। तेरे बात किया जब तो बाहर कमाइए माइए ना, 1 रुपया लाइए ना तो डराए के परे, दोनों जने साथ, माई साथ, तोरा साथ। अबे माइन के जौन पेंशन वेंशन पावत ही, उहे हम कतो कुछ जाए तो इतना। अरे यार, इनका कही था कि माई के, मतलब हमरे जिन जौन ते तू बोला करा, जौन करे के रहा हमका चुप्पे से बताए दे, हम घरे में सब कह देवा करब। ए वही माई के सामने बैठा रहा, जैसे उनके लगे, तब इनके कहिए जौन ते, "हे, चले एका करे के हावे, पोछा नहीं मारा, झाड़ू नहीं मारा।" ई सब यार कोनो बात यही। माई जिन करे करा, नहीं खड़कावा करा, जौन हो सका का। अरे यार, तेज हड़कावे के मतलब का बा? हम कतो चार आदमी बीचे बैठे रहे, हमरो कोनो यार कुछ इज्जत के है यार। यार, तुम हमार बात सुना, तो वही लायक बाटे। कथा लाए ही। जौन कहा कि आपको करे के पड़े, जब घरे मार करिए ना, के करे यार? जाए ये बतावा इनका। जाए कतो कमा के लावे, पैसा कौड़ी, चूल्हे तो निकलबे निकलबे, तो जौन बुआ कहिए करे के पड़े। यार, एक कहती ये जौन ते उ करे दब दिया है रहा यार, तुहू सबे आवत है तो जौन ते धई के अकड़ा था एक दी जौन ते हड़कावत है यार, ई कौन बात या यार? तो हमसे सबसे जिन कहा ना, ई सब बतिये अपन करा, तू सबको समझा का मतलब है, फालतू बात करे, घर एक बात वैसे दूसरे से न करा। देखा, हमारे से अगर कहा तो हम जो पदे करत हैं, और भाई साहब। मैं आए हम सब करी। यार, एक काम करा यार, चला वहीं बहरवे बैठी यार, माइक लगा यार, नहीं वहीं कहीं सबको मिल के जौन ते एका सिखावत, हाँ, उहे कहा थी वही। कितना डरात है यार। बहुत डरपोका ना है यार, चला, उठा। अरे यार, इनका का करे के है? भैया, पानी वानी पियत गया? का पानी पी माई, जब हमारे हियाँ जाए के समय होत ना, तब ही हमका पानी मिलत, जब जब आई तब तब। अरे यार, पानी पिए के नाहीं पौते? का पे यार, गचर गचर करे तो वहाँ तो महीने से, तू आपस सुनावा, वो आपस सुनावा, ये सुनी थे जब आई थे। तो सुने वाला कमवा करत ही तो सुनावत ही। अपन को कबो दाव्या है? सबका समझाएंगे तो जाई थे, के का ना दादी? का समझावत है? मन से दूसरी बासन मजा में, चूल्हा सही तो मामे, पोछा लगो मामे। इहे तोहरे सबके नी रगस्ता बा। वह चलता है आजकल। समय अनुसार सब होत माई, तोहार सब बीत गए। अब हमारे हियाँ ई रिवाज नहीं न तोहरे हियाँ होई। यार, एक चीज और बता दी तोहका सब, एक सुन ले हा खूब। दो ठे दिन बताया, एक ठे बताया। हाँ, तो उहे कहत ही, एनहू के समझाए दे सब केहू कि एनहू काम करा करें, समझे कि नाय? अरे इनका कहत है, अकड़ ले हाँ, हमहू का। अकड़त ही हमरे माई से और समझा दे बात के, बता देत ही, समझा? तोहरे मनई देखे पावर बढ़ा दे का जान ले। हाँ। देखत है तो आए भाई, ये बहरवा देखत है, अबे तक नहीं ऐसे चढ़त रहे। का माई के देखे उनके पावर बढ़ गए, माई लाठी मारत यहाँ। बतावत हा। अबे सब अपने गलती बतावत रहे हैं। का हम गलती बताए हैं? काय बतावत ना रहे, गोड़ हाथ मींजी था कि इनका कष्ट न होए। अरे। ई बहुत पागल बा, बहुत मेहर गुलाम बा, यही सी हमारी यही माई। डांटी तो सिकुड़ जात है। माई, अपने त अबे तक अब नहीं बतावत रहन कि गोड़ हाथ मींजित कौनो दिक्कत होत ना, बहारी तुहारी। नहीं माई, झूठ जिन बोला। बर्तन माजित कहा ना। बर्तन, बर्तन। कह दे झूठा। बर्तन में एक दिन। तब का बदलत है बाती से? ऐसे कहे के चाही? हाँ? जे न जानत रहे, उहू के जनवावत है। माई, हम इनका सब एक ये बात कहे, हम चुप रह, तोरे सहूर नाहीं है। ये नाहीं, दोनों बात नहीं, जैसे चलता है, एकदम मस्त चलता है, सब ठीक है। नाहीं, देखा, देखा, अब तू गदेला है, झूठ जिन बोला, समझ गया कि ना? हम तनी के हम कहीं झगड़ा ना हो, तो कब सब बात जौन सही रही, हमार कहे के मतलब इनका ही कहे, हम कहे अपने बुआ कह देवा करक भाई, वहू काम कइ लेवा करें। हम अकेले केतना तक करी आखिर? हम इनके सब काम करे, झाड़ू मारा, पोछा मारा, हेन ते, यह सब इनकी से, मतलब हम कहे जना समझावे तो उल्टा हमका अकड़ा तहाँ ऐसे। अरे मिल बांट के करा, का दिक्कत ये यार? जानत ये माई कहे है बुआ का, बुआ कहे हमका मौका ही ना देते, हम सोए के ना उठे रही तब तक काम फ्री रहत। हाँ, ई बात माना, ई खुद वैसे बा। अरे चाहबो केहू से कहा के ना चाही। अरे। तो जौन करता है, घरे में करता है। अरे हम सब गैर थोड़ी है, का के कहा जात है। अरे हमहू जान ले एक प्रकार के बेटवा यही माई घरे का है। लेकिन एक बात बता देत ही तोका, दू जने कान खोल के सुन लिहा। अब इनका समझा लिया, हम बता देते हैं। हाँ, अब तौनान हमन से धुआन है, जब माजा की चला तब आते हैं। आराम से बोला। आराम से बोले वाली हमें कौन बात किया है? उनहू के समझावा, मेहरारू है, उनहू के सब कुछ करे के चाही, कमाई। ज्यादा हाइपर जिन होवा, हमहू सब हो जानी। ई है तू सबे अबे तक के गाय भर है अंदरवा। अबहीं माइक लगे आया ना, हाँ, ई मारा यार ज्यादा जोश में बोलत है। पावर बारी ऑटोमेटिक इनके देखत है ने। पनिया पिया यार, माछी लागत। सबसे पहले तुम्ही भुखाना है। सबसे ज्यादा मेहनतिया नहीं करे हैं ना। पियास लाग गई माई, रह दे, पिए दे। सहूर सीखे ले, उहे मेहरारू वाला काम करावती है, उहे ढंग तोहरे बा। ले। कहन तो पनिया पी ले। तू ही नहीं आए रहा सा बहनी खिए, पइया खिए। पहले भतीजन हमार पीवे हवन, पहले गुप्प से यही डालेन मुँह में। देख ले कितनी कमी पकड़ी जाती है तोरे सामने। जाए के बाद जिन कहू। का करी, उगल देई? अरे अब खा ले, का उगल देबे? खाए है, खाए रहा, लेकिन अब ऐसन काम ना करे के चाही। का तो बैठा रहा चार मनई के बीचे में, तनिक गुण सहूर सीखी तो हुआँ ना बैठे देती हमका ये। तो तोहार कमिया। तू कहे उठ, उठ, तो तू पीछे पीछे। बासन मांज, पीछे पीछे रगड़े लगी। अब भैया दोनों जने से कह देता ही, इनका आपकी समझा बुझाई दे, चाहे चला जा अकेले में समझाई जा, हम ना रहब हुआँ। लेकिन एक दाँव समझाई दे, जने तोहका सबे की 18 दिन हियाँ सिनाकत करे ना आवे के पड़े। तो हमरो सुन ले। हाँ, सुनावा। एक दाँव तू कायदे से लाइन आई जाए ना, एमू दोबारा झाँकब ना हम सबे। और का? तोहरन सबके बढ़ाए ते बढ़ी नहीं यहाँ। और का माई, सही कहत क्या तू? तोहरन सबके बढ़ाए बढ़ी यहाँ कि फोन कर दे, हमार भतीजे भाग के अइहैं, इनका धमकी अइहैं, बटुर जाइहैं। तो माई बटुरे वाली न हो। कै दिन इनका समझाऊ तू? हम समझावत समझावत पाक गए। आप तो सौ में सीधी एक बात, तू सब इनका आपकी समझाई द्या, बस समझा, सारा मामला खतम होए। अब हमहू ई सब झाड़ू पोछा बर्तन हम ना कइ पाउब यार, हमहू मनई यही यार कि कौनो ऊ समझे है, हमका गुलाम समझे है यार। मनई तो करत हन झाड़ू पोछा और का जानवर करिहैं? तो रहा ई करा। हमरे सबके ना यहाँ। तो हाँ बुआ ही तो आवा ही एक जने रहता ना यहाँ, का हमरे हियाँ खा या तू करे हा हम। तो का करे सिनाकत करे हियाँ आवत है रोज? कहा भैया जितना कहबा दे दे, कह दे कोर्ट में जो करवाए दे, तब नाही भुलाइ गया उ। इहे से तो तू सब है उनका बढ़ाए नहीं यहाँ। कोर्ट मैरिज वही कह के हम वोट कोर्ट मैरिज से डेराइत नहीं। तोहका कौनो जरूरत ना है डेराई, जेकर डेराई चाहे डेरात रहे बस। सुन ले, लड़ ले मुकदमे अगर बात हुआ ये तो। हाँ। हाँ। 2000, 4000 मांगे थे, निकर बनाएगा तो ज्यादा हम मुकदमे लड़े। देखत तो वहाँ। चला यार, आज। चल तही, हमका जरूरत ना है। वो तोहार जैसे मन करे अपने हिसाब से रहो तू। ठीक है। चल सही। खुश रहा, मस्त रहा, जा। सही से रहा। अब के बाबू ना होए। चल माई जाई हम खेते में। जा।